अरे मोटका, पनिया उनिया लियाओ जग्गा में, जानत हूँ हमके रातिन पियास लगत है। अरे झिनकुआ के पापा, हमें कुल पता बा, कुल, कुछ भुलान नाहीं है। आ देखा, जगे में पानी भर के रखे है टेबल पे, तोरे मूड़े के लग्गे। एक महीना बिदा नैहरे का चली जाई थे, तोहे लगत है जैसे हम तोहरा आदतिया कुल भुलाई गई है। हम कुछ भुलान उलान नाहीं है, हमें कुल पता बा, कुल। अच्छा झिनकुआ क अम्मा, तोके कुल हमार आदतिया पता बा है, तो तै नैहरवा जब गए रहे, एक महीना रहे, कबहूँ तो हमार हाल चाल नाई लेहे कि हाँ झिनकुआ के पप्पा कैसे बाहेन, कैसे नाई बाहेन, कबहूँ भूले चूको नाई फोन करे। अरे झिनकुआ के पप्पा, का बताई तोसे, तोहार बहुत याद आवत है, लेकिन का करी, अच्छा नाई लागत ना, वही माई बाप, भाई बहन, भौजाई सब रहत हैं कि चली हम फोन लेके एक कोने में बतियाई, यही के मारी हम फोनवा नाई कइ पावत रहे तोरे लगवा। अच्छा मोटका, तोहरे लगे हमरे बिदा 5 मिनट नाई रहा कि कतौ जाए साइड में 5 मिनट बतुआ ले? मेन बात तो यह बा, तोहे हमारे याद ही नाई आवत रहा, याद आवत रहा हो तो फोन करतू जरूर है। अरे झिनकुआ के पापा, ऐसन काहे कहत है? तू कौनो भुलाई वाला चीज है कि जवन तोहे हम भुलाई जाबे, याद न करब तोहे? अब नीक हुआ चाहे बेकार हुआ, हया त हमार मरद, याद त करते ही रहे तोहे। इहे रहा कि हम फोनवा नाई कइ पावत रहे, तोहार हाल चाल नाई ले पावत रहे, तो हाँ तो कबहू नाई कहा कि हाँ अपने मोटकी के हाल चाल ले ले, फोन कइ दे। अब चाहे जवन हो जाए मोटका, अब तोहे अकेले हम नैहरे भेजब ना, साथे जाब और साथे लियाए के आयु। अरे झिनकुआ के पप्पा, ऐसे काहे बोलत है? ऐ काहे ना बोली मोटका, अब चाहे तू नीक होवा चाहे बेकार होवा, चाहे मोट होवा चाहे पातर, चाहे नाटी चाहे खूटी, जैसे भी हो तू हमार मेहरारू हो। सच बात तो ई हो मोटकी, तोरे बिना हम न रह पाउब। ते नैहरे चली गई रहे, एक महीना हमार कैसे बीता है, हम ही जानी थे। अच्छा झिनकुआ के पापा, तू हमके इतना याद करत रहे? ऐ तब का न मोटका, तू भले का हमें न याद करत रही होबू, लेकिन हम तोहे डेली याद करत रहे, निस दिन। लेकिन एक बात हमें नाई समझ में आवत है झिनकुआ के पप्पा, तू सबके सामने हमें इतना बेइज्जत करत है, हमार टांग खींचत है, हमें उल्टा सीधा कहत है, और अड़वा इतना प्यार जतावत है, हमरे कुछ तनिको समझ में नहीं आवता। अरे हमार मोटकी, सबके समनवा हम तो ऐसे ऊपर से बोल देई थे, लेकिन हमरे दिलम तो तही बाहे। हम तोके दिल से बहुत प्यार करी थे मोटकी। तोरे बिना हमरे दिलवा में बहुत प्यार बा मोटकी, बहुत। अब तोरे बिना हम न रह पाउब। अब एक आध महीना नैहरे रहे के जरूरत नाई बा और न जाए के बा है। हमरे साथे चले के बा और हमरे साथे आवे के बा। हाय रे मोरे मैया, हम मरचा खाए के मर जाई। हमके पता ही नाई रहा झिनकुआ के पप्पा हमके इतना प्यार करत हन, इतना मोहात हन, हमके इतना मानत जानत हन। बढ़िया किहे कि एक महीना नैहरे रुक गए, पता तो चल गया कि ये हमके कितना मोहात हन, मानत हन, जानत हन, हमके कितना याद करत रहन। अरे बाप रे बाप, कहाँ जाई, खुशी ठिकाने नाई बा हमरे। हे हमरे झिनकुआ क अम्मा, हमार मोटकी, ऐ तनी अपने कोयल जैसे अवजिया से हमके एक आखे गाना गाए के सुनाई देते। बड़ा दिन होइ गवा भाई तोर अवजिया सुने। ऐ कुछ गाई होई दे रे मोटकी, अपन कोयल जैसा आवाज हमरे काने में डाल दे। कोयल के जैसे? अरे तू तो कहत रहा हम कौआ के नइया हमेशा काव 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 करत रही थे, आज कहत है हम कोयल के जैसे बोलत है। कुछ समझ में नहीं आवत झिनकुआ के पप्पा। बोतल ओतल तो नहीं पिए है झिनकुआ के पप्पा, इतना हमार तारीफ करत है। ऐ दत्त तेरी मेहरारू की जात की, जब ब्रह्मऊ नाई जान पायन मेहरारू के तिरिया चरित्र हाल, त हम कैसे जानी ददई? बतावल, अतना हम प्यार इनके करत है, करी तबो बेकार, न करी तबो बेकार। बताओ मोटकी, हम चढ़ाई के आई है? हैं? हम चढ़ाई के आई है तोके लगत है? अरे मोटका, हम अपने दिल के बात तोहसे कहत है, तो तोहे लगत है हम पी के आई है। कौनो बात नहीं। सुनाओ मोटकी गनवा सुनाओ, तब हमें नींद आए, नाहीं तो ऐसे नींद नहीं आए। ऐ ठीक बा झिनकुआ के पप्पा, जैसन तोहार इच्छा, तोहे हम गनवा सुनाई थे। पिया मेहंदी लिया द मोती झील से, जाके साइकिल से ना। ओ पिया मेहंदी लिया द मोती झील से, जाके साइकिल से ना। हो राजा मेहंदी लिया द मोती झील से, जाके साइकिल से ना। जाके साइकिल से, जाके साइकिल से। हो राजा मेहंदी, हो सैया मेहंदी, हो पिया मेहंदी लिया द मोती झील से, जाके साइकिल से ना। अरे हमार मोटकी, तोके मेहंदी चाहे? ए हाँ, हमरे झिनकुआ के पप्पा, हमके मेहंदी चाहे। पिया मेहंदी लिया द छोटकी ननद से पिसवा द, पिया मेहंदी लिया द छोटकी ननद से पिसवा द, हमरे हथवा में, हो पिया हमरे हथवा में मेहंदी लगा द काटा कील से, जाके साइकिल से ना। हो पिया मेहंदी लिया द मोती झील से, जाके साइकिल से ना। अच्छा, तोहे मेहंदी काटा कील से लगाई दी? ऐ तब का न? पकड़ ले बागवान चाहे हुइहैं चालान, पकड़ ले बागवान चाहे हुइहैं चालान। हो तोहे लड़के, हो तोहे लड़के छुड़ा लेब वकील से, जाके साइकिल से ना। अरे बाप रे बाप, ई त मेहदिया तब तो बड़ा महंगा पड़ जाई हो। अरे झिनकुआ के पप्पा, हम तोहे सही में थोड़ी न भेजत है मेहदिया लियाए बिना, हम तो गाना गावत है। अच्छा हमार मोटकी, हमार करेजा, हमार जान, आवा अब सो जा। सुबेरे उठे के बा जल्दी ना, तोहे बहुत काम रहत है। आवा, आवा चलो सो जा। एक बात तो बा झिनकुआ के पप्पा, हम दोनों जने जितना लड़ी थे उतना प्यारो मोहब्बत एक दूसरे से करी थे। ई बात तो सही कहे मोटकी, ना हम तोरे बिना रह पाई थे, न तै हमरे बिना रह पावत है। चल अच्छा ठीक बा, चल आओ, आओ, आओ सो, आओ। दोस्तों, अगर हमारा वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा और ज्यादा से ज्यादा भैया, बहनी, बाबू, दीदी लोग, आप लोग मेरे चैनल को सब्सक्राइब करिएगा।